हाँ, मजे के बदल गया यार, बुढ़ाइ गया लागत अब मजे के। हाँ। मौसी, एक बार ना आया का? बाटी। केका नेतवा देई? ए मौसी! नेवता लेके आई है का? मौसा? आई देखी। ए मौसी! ए पतोहिया, पतोहिया, तोरे बहिनी के लड़किया आई हैं नेवता लेके। और भैया सब जने ठीक है? और मौसी? और सब जने ठीक है? हाँ, ठीक है। नेवता लेके आए हैं बड्डी मौसी। डीजे उजे के है ना? हाँ, डीजे करे है। कौन वाला? अरे, डीजे करे है, जौन नाच कूद जात है, फ्लोर वाला। जौन में लुप लप लाइट ये रहत है। हाँ, हाँ, नीचे जौन बत्तिये बरत है। तब तो बड़ा नीक लागे ओपे ना। मैंने तो देखी। जब लप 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 करे, बड़ा मजा आए। हाँ, बहुत महंग बा। तोरे और केकवा कौन वाला? तोरे बड़की मौसी, छोटकी मौसी आई हैं। केकवा बा चॉकलेटी वाला केक बा, चार तल्ला ही है। अरे, तब तो बड़ा रहे, मजे मजे खाऊ मिले ना। हाँ। गजब मजे से मिले, हाँ। और के के आए बाटे? अरे, बड़की मौसी, छोटकी मौसी, और सब आई हैं, तो हम लखत रहे। अरे, हे जेकर ऐसे ऐसे बरवा बाटे रचके, हाँ। जवन रचके ऐसन के बाटिन है, उनकर मुँह ना ऐसे टेढ़ बा, ओ ना आई हैं? आए हैं, आए हैं, तोहन का पूजे कहिए आई हैं। हाँ। हाँ। का करी, मका के आई, ये लखत रहे नेवता लइके आउते, तब चलित रचके। चला, चला, हमरे पास लिया चले। कतौ न जाइए गाना वाना गावे बिदे। तोहन सब लखत हन, कहाँ हम पूजन आई हैं। अब पानी वानी लेत आए, पी ले दे भैया। नाही, पानी वानी ना पिए। काहे के? पानी पी ले तब जा। अबे नेवता देख बा और सत्तू। पानी वानी लेत आए भैया, पी ले। नाही, पानी ना पियो, बस जाए के बा नेवता दे। जा, जा, गउँवा उउँवा बाँटे आओ नेवता कुल। जा बे नेवता दे। अबे दीदी देखी ना दे यहाँ का सकते। हाँ, बस जाब देब तब जाब घरे वैसे। ले ले तो हमार बाबू रहेन, एक्कौ आखर नाय कहा कि बाबू चला आयन, का कह जात है बड्डवा में। अबहे कहीं कि हमका कौनो पूछबे नाय कहेन, और हम ऐसे, हम कहिए, हम कैसे का करब? अबे हमका बोलही चार बात। अगली दाईं कहे रहे, तो आई दे, और बर्थडे में मार कैले रहे। अगली दाईं कहे रहे, आए रहे, पी के मार कैले रहन हमरे बर्थडे में, अब की न कहब। तू और मौसा चला आया, तो हमसे कहे है खाली। ठीक भैया, ठीक बा। तब हम पे जाए? चला, काउ कही त। चला। बतावा, आजकल के लड़कियन के न गोड़ धरे न ओथा। आजकल के लड़के एकदम, का बताई, एकदम ओथा हो चुका है, न गोड़ धरे न कुछ नहीं। अपने मौसी के 50 दाईं गोड़ धरे, हमारे को नाय नाय धरे। द कहाँ चला गएन करे खिए पी के रच के नशा होइ गए, ओथा ओकर सारे के उठाए के पटक देहे, वैसे नशा में त झगड़ा होइ गए, त नेवतवा ही नाय हमें कहने को। आजकल लड़कियन के भेज देंगे नेवता दे बिदे, गार्जियन हम है, गार्जियन कोनो मतलब ही नाय। आवे ये ससुर इनका नेवता जाए न देवे करे, नेवता ससुर इनका हम बर्थडे में जाए न देवे करे। बतावा, चिढ़ावत हमें उठा जरवत बा, कहा था हाउ लप लुप डिजवा। का बाबू के बहुत गरमान बाटा। आ गया? ये बहुत गरमान लागत है। गरमाई ने? का भा? तोरे वहाँ सड़ुआने सारे हैं नेवता लइके। तोरे साढ़ू बेटवा। एको दाँय गोड़ ना धरेन, और उन्हें अपने मौसी के 50 दाँय गोड़ धरते हैं। हम मालिक हैं, हम मालिक है कि तोर मेहरारू? गरमान है का? हाँ। तोहर गोड़ ना धरेन? एको दाँय ना धरे गोड़। हम धइ लेत हई ने दुइ तीन दाईं। ला, अब भले बात है। भले का होई, मार तै तो धरबे करबे, उन्होंने ना धरे ना। हाँ, उन्हन धरे के चाहत रहा, बहला हन का होन ध्यान देहन। कुछ चला गए रहे, बर्थडे में जानते हैं हम पीत है, का कोई अब चला गए रहे, रच के झगड़ा होइ गए, हमें नेवतवा ना देहन। तो पिए के तोहर आदत है, बस पी के कालो मार के ये रहा, तब कैसे कैसे जना छोड़ाए के ना है, तो कितनी तेज मार होइ गई हो। हमार तो वही आदत ही पर ये का करी अब। इतना जिन पिए और का, तोर मेहररुआ जो हमें जरवत रहे, हम ओकर बाप का वहे कहत रहे, हाउ लप लुप जौन डिजवा में लाग रहत ऊ, और चार तल्ला केक खाए के मिले। तोहे जरवत रहे बाबू? और का? तोहे? हाँ। अब्बे पूछी थे हम। हमें जरवत रहे। पूछी थे उसे। नाचे के मिले कहत रहे, जइहे वहीं नाचे ये। गाँव के एकदम लवंडा, लोफर लवंडा कुल हन। हाँ, नाचे भी दे जइहे वो। हाँ। अच्छा रुको, अब्बे हम पूछी थे। जाए के नाहीं बाटे सढ़ुआने? नाहीं बाबू, जाब ना, जब तोहार इज्जत नाहीं केहेन थारे, त हमरो इज्जत न करिहे, हमहूँ न जाबै। हाँ, सढ़ुआने नाहीं जाए के बा। नाहीं, हम जाबे न करब। जात है अब खेते में आलू आलू देख के आए, बस घूम टहर के बैठे ही कब्बे से। जात और जाए के ना है लेकिन। नाहीं बाबू, जाब ना। जब तोहार ना इज्जत किहन, त हमार ना करी। हाँ, ए जाए के ना। पूजा, पूजा, यहाँ आवा। हमरे बहिनी के बेटउआ आए रहन नेवता लइके, बर्थडे है कह के गयन है। कहन मौसी चली आओ, मौसो के लियाए आओ, तब आज संझल बर्थडे में चले के बा। नाहीं, बर्थडे में ना चले के बा। काहे ना चले के बा? वैसे के। नाही चलबै। बर्थडे में काहे चलबू? हाँ, चलब ना। के घर का मुँह करे? घर का मुँह एक दिन कइ न लेही बाबू। का करिहे बाबू? बर्थडे में ना चले के बा। उन्हन सारे आए रहन नेवता लइके, हमरे बाप के न गोड़ धरे, न हमरे बाप से बोले न। जब बाप के हमरे इज्जत ना होत, हमरो इज्जत ना होत, हमहूँ न जाब, बर्थडे में ना चले के बा। कहत रहे है, कहें तो एक दाईं आए रहन, पी के मार कइले रहन, इतना तेज मार होइ गई रही, झगड़ा होइ गई रही, तब नाहीं कहेन। उनकर कवन गलती? बाबू के हमरे कवन गलती रही ओम्मे? तोहरे साढ़ू से कहे रहे कि जब बाबू हमरे दारू ओरू पी लें, त कह दिहे अम्मा को उनके एहर ओहर देखइहे जिन। जब वो देखात रहेन, हंसत रहेन, मुस्कियात रहेन, त बाबू हमरे पिए के बाद पगलाइन जात हन, वही में आपन बवाल कइले हन, त हम का करी? हाँ, इनकरे बाबू के देख के हंसत रहेन है। और का? हाँ, बड़ा निक इनकर बाबू हन, देख के हंसत रहेन है। का कहे जात है, कहे रहन कि खाली तुहिन सब आवत जाया और तोहरे बाबू के नेवता ना आए बाटे है। वो एक दाईं मार कइले है ना, अब उनका कभौनो नेवता देब ना बोलाब, हमसे खाली तोहसे से मतलब बा है। जब बाबू के नेवता ना आए, जब बाबू से ना आए मतलब बा, त हमहू से मतलब ना आए, हमहू न जाबे। चले के ना आए? हम तो चलबै। ना ही जाए के ना आए? काहे के ना जाबै? तो जाए के बा त अपने दीदी से कहि दे कि अपने अम्मा के पठाई दे। जे दिन तू जाबू है घरे के काम करे, खाना बनवे के बा, कोयर बाले के बा, ऊपरी पाथे के परे, गोबर उठावे के परे, बाबू हमार कहाँ करिहे अकेले? हाँ, वो अपन छोड़ के आई, तोहार ही करे की। का भा, आई है ना? हाँ, वो अपन देखी, ओकरे घरे चट्ठ मनई जुटी ही, भीड़ भतवान रहे, अपन देखी, कुल करही धरही कि तोरे खियाई ही करे। तोहार, तू वहीं जाबू सवाचे, तू ना आए के सवा सकते न। तो उनकरे खिए तो एक दिन परा बाटे, नेवता आए बाटे, बोलाए हैं, तो मनई नेवता उता न करे। ना, बर्थडे के नेवता ना होए, बर्थडे न कहिए, जानू, हम आराम करे, बर्थडे ना चले, चो मार जा, अपन काम धाम करा। जानू। जाए, जाए। काहे के ना चलबा? ना जाए के ना, जा, तो मार काम करा। काहे के ना चलबा? ऐसे घेरा तो का नीचवा काई दे। अरे, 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 बड़ी बता। नाही चले के ना भाई, जब बाबू को हमरे उन्हन नाही कहेन, त हमहू न जाबे, ने चले के ना, जा अपन काम धाम करा। ना जाबा, अपन घेरा तो का नीचवा काई दे। का घेरबू? रह जा, रह तू। अरे बाप रे, अरे, अरे, चाप जिन दिहु गोड़वा न मार टूट जाए। बहनी है उधर जाए चक्कर में, बर्थडे में जाइए, केक खाइए, चाप जाइए, मार गोड़वा टूट जाए। अरे तोड़ डारब, ना जा बताऊ का करब? ना चले के ना आवे। ऐसे तोड़ डार के हम बैठे जाबे एक जगह। जा काम करा, देखा आलू पूड़ी बनाई डारा। नाही चला। नाही जाए के ना आवे। चला, हम चला भाई। ना चलबा? नाही जाए के ना भाई। कैसे ना चलबा, कैसे? अरे बाप रे बाप, चाप देबू, गोड़वा टूट जाए, गरमान जाते। चला, चला। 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 नेवता दइ गहन, बुलाए हन, ते कहीं ना जाब, ना जाब, चला। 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 वहाँ धक बाबू को डगरी में कतौ धक रेलबो करी है। भले, चला, तब चला, का करी, वो बूढ़ा आई जाए। चला, कपड़ा उपड़ा पहिरबू, कैसे चलबू? ऐसे चलबै, ऐसे चलबै। ऐसे? हाँ, चला। ऐसे चला।